हमरउ सुनो तो जानी, हे जगदम्बा भवानी। आओ हो मनई, लइ लियो। 5000 से 100 रुपया ज्यादा दइ देतिउ। अब तू पुछियाही माँगे लाग्यो। एक बार बोलो दुर्गा मैया की जय। दलिद्दरवन कोलकट्टवन मरिघट्टवन का छय। ए कोइली, दइ दे रिया मनई का पैसवा। काव भाव देत रहे मूर्तिया? ओ, माता रानी क मूर्ति लइ जात हो तो भाव ताव करबू? वैसे हम्मे ताज्जुब होत है कि पहली पहली बाजी हमरे यहाँ महिला लेवे आही, मेहरारू हरारू मूर्ति लेवे नाहीं अउती। संसार क पहली ऐसी औरत हो तोहरे लोग जौन घर भर चल दिहु मिल के मूर्ति आने। जाओ मनई बड़ा बयम रहा हो। मने दादा तुहें यह कुल से कवन मतलब हो कि मर्दी मर्दा नाई यहाँ मेहरारू लेवे आही। हमरन का मर्द चला गा परदेस कमाए। झारा भेज दिहु कुल मर्दवन का। अजी जीव बकवासी ढेर रहा, यह पसंद कई के गवा गए रहा तो यह मूर्ति लेके चलो। काव चले के भौजी लोग, पकड़े हइये आई, पैसा दियो, चलो। तौने पर एक ठो साथे बउरही लइ आयु, जौन परसवा लिहे ठाढ़ ही। उ कहत ही, "काव भाव?" जान परत ह तरकारी हो माता जी। अरे भैया, परसवा लिहे ठाढ़ी बा, उहे रुपया पैसा धरिया बा। अब हमरे लोग मूर्ति पकड़े है तो पैसवा उहे तो धरिया रही दिए, अब्बे हमहीं पकड़ाए है। ई बताओ मनई कि जब नाई भाव ताव करब तो सेतिये लइके चली जाब का? तो ना हो सेतिये दइ दियो, जब कहत हो कि तरकारी बनाए हो माता जी का भाव ताव करत हो। बहुत बढ़िया है कि मूर्ति लेवे मेहरारू नाई अउती, नाई तो ऐसा तरकारी घत भाव कम करावे और छोड़ावे यहीं। कवन दुनिया का ऐसन काम है मनई कि जौन मेहरारू ना कर पावे, खाली मरद करा। हे जिज्जी, इन्हीं माता रानी का लई चलो, देखो इनका चेहरवा मुस्कियाते रहत ही। नाई अब आई केहू बिछली। जिज्जी, हमरे लोग तो अंदा चंदा नाई गाम लगावा गा है, अपने घर के पैसा से हर सलिए मना जाती। जिज्जी, सुतारे छड़ाए लो रुपया पैसा, कह दो हमरे अपने ही घर के पैसा से मना जाता, कोनो अंदा चंदा नाई बाचे है। को हो दतुला बहिनी, कोनो बेजा कहन? तब और का ललका भौजी, अपने घर के पैसा से मनाए दनाए जात है, कहूँ चंदा लिहा है? दई दियो मनई, नाई दुर्गा जी सराप दिहे तो उछिन्न होई जाबो। सही सही दाम लगाए लियो। और का, माता रानी के मूर्ति मूर्ति के खरीदे आवे मनई, तो ज्यादा मोल भाव नाई करे के चाही दादा। अजी जी नाई कम करिहे तो अपने अघइहाँ आज के साल भरे में पारे नाई जाई, डाका जरूर परिहन इनके घरे। और का जीजी, ऐसे हमरे नैहरे सब गइन मूर्ति खरीदे, एको रुपया मनैया नाई छोड़त रहा। बस जानती जीजी, डाका परि गए दहिजरा पुतो के घरे। लाओ बाऊ कम कई दी, मेहररुअन के मुँह मा के जाने 32 दांत हुए तो सही होइ जा बतिया। चलो अच्छा, केतना दइ दियबू? माता रानी के मूर्ति हो, ज्यादा मोल भाव करब ठीक नाई है। अब अकिल ठिकाने आए मनैया का। तनिक सुतारिया बोलो तो। कहाँ लाठी मार दिहन तुहें? दई दे रे कोइली 5000 रुपया। अरे भाई, 5000 मा का होई? 5000 का कपड़ा तो खाली देहिया में पहिनाए है माता जी के, मेहनतिया अलग लाग है। हाय रे बाप हो, देख रे बड़की माई, माता जी के मूर्ति बनाए हैं, मेहनतियो के पैसा लिहे। जाओ मनई लकवा मार दी तोहरे हथवा मा। और का, उहे चाहत है कि अगले साल से हाथ काम लायक ना रह जाए। लाओ बाऊ, 5000 मा निपटारा कैली, नाई तो हथवे नाई काम करी, अगले साल तो रोजी रोटी बंद होई जाई। चलो अच्छा, 5000 दियो जाओ, लेकिन और केहू से हल्ला ना करियो कि सबसे बड़ी मूर्ति हमें 5000 मा मिल गए, 15,000 मा दीत है बड़ी मूर्ति सबका। चला मनई, तोरे कमाई में बरकत करिया माता रानी। कोइली, परसवा में से 5000 रुपया दे दे मनई का, और बाकी रुपया समकियाई के बटोर के चैनवा बंद कइ दिहे, और घराहू के मोटरसाइकिलिया पे बैठ के ते चली जा घरिया, और बूढ़ा से कह दे आरती वारती के थाली तैयार करें, और हमरे चारों पाँचों जनी लेके पहुँची था माता रानी का। देखो बड़की माई के जुगड़िया लेवा गए। हाँ, चल के घरे आधा आधा रुपया हमरे पाँचों छौ मिली बाँट लिया जाई। बूढ़ा का ना बताई, कह दिए 15,000 का मूर्ति रहा। हाँ, हाँ, बड़की माई जानी था, वह कहब जौन तू कहबू। कहो जीजी, तू ढेर होशियार बनत हो, दतुला बहिनी नाई कह दिहे अपने माई वाई से। मने दादा, नंद कहूँ भौजाई कही तो बोले कि अपने महतारी कहे। अरे दादा रे, छींक आई गा, अभी रुके रहे रे, कुल मिले ना लाई चले। आ जाओ जीजी, तार छींक नीको नाई है, रुके के परी। हो देखो, जान परत तार छींकिया बड़ा नीक है नहीं, एक दाई खाना लइके बैठन खाए, मारिस फट से बहिनी, और लोटौक पनिया हमरे थरिया में गिर के खाहू बदा नाई भय। अरे लाओ, अब भीड़ बाढ़ जाई, दियो पैसा, अब जाओ अपने राही। जिज्जी हो, सोच समझ लियो बाऊ, दतुला बहिनी चुगली करिहैं जरूर, उनके बात नाई पचत। वो भेद आज नाई तो कल बताए दिहैं अपने माई का। ये चुप रहा, वह कुल मैटरवा वाली बतिया जौन नाई है, रॉन्ग नंबरवा वाला। अरे ये ना पैसा का बड़ी जरूरत है। नाई जनती हो, हम मूर्तिया लेवे से पहिले कहि दिए रहन कि 15,000 मा मूर्तिया फिक्स करे रहा तब की मनैया। अब अगर 5,000 मा दइ देई, तो बहिनी हो 10,000 में से सब बाँट लेबै। तो कही, "हाँ, हाँ, भौजी, ठीक है, ठीक है, हम्मा पाकिस्तानी समीज सलवार सियावे के बा, हम्मा पैसा चाही।" हम कहे, "हाँ, तो बहिनी, ले लियो, बूढ़ा उड़ा से ना बतायो।" ये ना अब कहा नैहर के माया है। तो कैसो कैसो मने मनैया का डेरवावा गा है, तो 5,000 पर आई गा है, तो 5,000 दे के निकल लियो, वो कुछ ना कहे, वही जइहैं, निश्चिंत रहो। तो जीजी जल्दी करो। कोयली, खड़ी होई का मुँह ना ताको, दे मनई का, और ते मोटरसाइकिल बैठ के घरा जा, हमरे लोग धीरे धीरे अइबे। आओ मनई ले लियो। 5,000 से 100 रुपया ज्यादा दे देती हूँ। अब तू पुछिया ही मांगे लाग्यो? माता जी कोनो गाय भैंस नाई हो कि भैंस बेचो तो पुछिया ही लियो, जौन मिला तो तौन लियो। अच्छा लाओ दादा, ऐसन ऐसन बात तोहरे लोग कह देती कि मने मान जाए के परत है, का करी? हाँ तो मने जाने रहो, गाय भैंस नाई हो माता जी कि तुम्हें पुछिया ही दे दी। अकिल बुद्धि से मूर्ति बेचो। लाओ अच्छा लाओ, फटाक से जगह खाली करो। हऊ, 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 जुई रे, जुई, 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 जुई। हे जीजी, ढेर तततताओ ना, कुछ एक ठो भजन वजन गाई दियो। चलो पहिले नारा लगाई लियो, ओ जी नैया पार करो, जय माता कल्याण करो। एक, दो, तीन, चार, माता जी की जय जयकार। अम्बे अम्बे, जय जगदम्बे। अम्बे अम्बे, जय जगदम्बे। हे माता रानी, अगर यह संसार में केहू सुनत हुए तो हमरे लोग का सुन लिया। अब हमरे लोग का मर्दी मर्दा चला आवा कमाए गाँव घरे। हाँ माता रानी, और सेठाए सेठाए आवे। और का, सेठाए सेठाए अउता तो अगली साल माता जी का ही हमा लई चला जात रही ढीसी अम्मा। तब और का, देखो अपने माता रानी डल्ले पे पहिया जाती, आटा जूरत तो लइना चला जात ढीसी अम्मा में। या माता रानी, हमहू का पहुँचा दो जहाँ जावा चाहित है। कपड़वा सिवा बरे पैसवा तो देवाई दिहू, अब भेजी दो जहाँ जावा चाहित है। चल रे, आई गवा गए, माता रानी उतरा। हमरऊ सुनो तो जानी, हे जगदम्बा भवानी। चलो दादा, अच्छे अच्छे माता रानी आई गई घर मा। अब बढ़िया से अति उद्यापन होई के नवरोज पूजा पाठ करो। अब चकल्लस रही अब कहो जीजी। अरे दादा, चकल्लस का ना कहो, चकल्लस तो यस रही कि आज से शुरू होइ जाई। भजन बाजक जगही पर ये वह भोजपुरिया गन्हौरा गन्हौरा गाना बजइहैं। भगत नाई भगत के दुम हुआ। देखत रहू रहिया मा दारू पी पी अबीर उड़ावत लाइन है माता जी का सब है। अरे भक्ति करें तो सुतारिया करें, नाई ना करें। बड़की माई, भजनिया के जगही पर आजे राती से बजावे लगिहैं, चुअटला झूड़ा झटकवा राजा जी, ले ले अइहा सेंट गमकवा राजा जी, मारी मारी के फिरब पूरा गौवा राजा जी। अरे दादा, अब कोयली कुल गाय गाय बताए डारी कि काव काव बाजी। हाँ, हरमिया हुए। दारू पी पी राही भर गन्नात रहा, लइके आवत रहे माता जी हगही गाड़ी। ओकरे बाद भजन बाजक जगही भोजपुरी बजा बजा राती मा नचिहैं गन्हाउर गन्हाउर गाना। ये माता जी के अंदर इतना शक्ति होए चाही कि वहाँ से लुप्त होइ जाए, दिखाई ना पड़े दलिद्दरवन के लगाव से जौन एस करत हाँ। हाँ, वही लगे लकवा मार दिए चाही, तब तो कुछ विश्वासो पड़े। पी पी दरुइया बहिनी कुल टलिया टक्टर मामा हो, माता जी के बगलिया खड़ा हुआ गन्हाए, माता जी के नकिया मा गमकवा जाए दरुइया के। आ जाओ बड़की माई, हम माता जी होइत ना, बस तुरंते उड़ दीत वहाँ से, दारू बजवे रह जात अपने जगही पर। यही नाते तो माता जी, माता जी होत ही, बर्दाश्त करे क्षमता होत है उनके अंदर। पढ़े लिखे हैं नाई तो अकिल बुद्ध कहाँ से रही? जा बहिनी, मामा जे पढ़ो लिखा है तेहू भर भ्रष्ट हैं। ए भौजी, दुनिया ना सुधारो, जल्दी जल्दी और आगे का काम देखो। इससे टेंट वेंट सेट कराई दो ऊपर का, पकड़े है हमरे लोग माता जी का। बहिनी, माता जी से हमार यह कहना है कि हे माता जी, जे जे दरुइया पी के तुहाँ पकड़ के देखे न टलिया ट्रैक्टरों में ले ले जात रहे और गन्हात रहे बगलिया और सूंघे पर मजबूर रहे, तेकरे मुँह में फालिज मार दे भी ना हवा तक। आ बड़की माई पिए दहिजरू पूत लोग के रोके है, बकिर तो इतना क्लियर होए के चाही कि साक्षात देवी दुर्गा काने जाइत है तो दारू पी के जात। दहिजरू पुतऊ लोग मना कहत है, आज सौ सौ गारी दी। जब ब्याहे जइहें दहिजरू पुतऊ लोग तो वही दिन दारू नाई पीहें कि गाँव समाज जाने ही ना। और माता रानी का साक्षात देवी दुर्गा के लावक रही तो चढ़ाई लिहें, बगले गंधइहें और गंदा गंदा गाना भोजपुरी के बजाए बजाए हुचुर हुचुर करिहें और मटकइहें। हाँ, बम्बई दिल्ली से आया जुल्फी झारी झारी, जौनपुरी उनके जोगे केउ नाई है, चलइहें दुर्गा पूजा मनावे। अरे वहाँ ठेलवे ढकेलत हो दहिजरू पूत लोग, रिसिये लाग है। एक्को अक्षर दहिजरू पूत लोग पढ़े लिखे नाई है, नाई अकिल ना रहत। अब देवी दुर्गा के अब आगे बजइहें वह भोजपुरी गाना, नचिहें गाना मटका मटका। हे बहिनी, चलो आगे का काम करो, अब हो इंतजाम। ई कोयली बौराई गवा ढेर, सथवे हमहू बौरवाई ही। कोहे बड़की माँ, कोनो बेजा नाई कही था, हर गाँवे मा हरामी ऐसा है, कुल गाँवे मा है दारू बजवे। वही अपने अपने बहिन बिटिया महतारी का सुनावत है गंदा गंदा गाना, वही नाचत है। पढ़े लिखे रहे तो तनिक भर नाक पूछ रहे, दहिजरू को पुतऊ लोग, जुल्फी झारी झारी चलाया हो बम्बई से, दलिद्दरऊ लोग, दलिद्दर का दलिद्दर रहबो जाओ। हम सरापित है, माता जी का बोलिहैं, सरपिहैं तोहरे लोग का। वो तो चुपाई मारे ठाड़िया सुनि लियनी, इनाई डंडा कइ दिए तुरंत। चलो रे, चलो आगे का इंतजाम करो। और आज हमरे बहुत रिस लाग है कोयली का, आज हम कुछ नहीं बोलब, जौन कुछ कहिस कुल जायज कहिस है। हाँ, चलो आगे का इंतजाम उंतजाम करा जाए। का करा, कलजुग है, मातो रानी अपन मजबूर ही इंसानन के आगे। कुछ ना मजबूर ही, तुरंत डंडा कइ दिया तो अब देखो, काहे नहीं करती, कइ दे चाही। चलो अच्छा है, आपन मन खुश राखो, अंधन के अकिल नाई होई। एक बार बोलो दुर्गा मैया की जय। दलिद्दरवन, कोई कट्टवन, मरी घट।